या हमारी जिज्जी, दुलहिन दुलहा आइ गए दुआरी पे, चलो परछ लिया जाए जिज्जी। या हमारी दखिनहा बहिनी, काहे अइसन कहत ही हो? परछही कत्ती तो खड़ी हन, देखो पहरुआ हरुआ लइके खड़ी हन। आखिर परछे कत्ती नाहीं खड़ी हन त का करे कत्ती खड़ी हन? अइसन परछा जाई, अइसन परछा जाई कि दुलहिन दुलहा याद करिहें जिंदगी भर। के पहिले परछी, बताओ जल्दी से। हम परछी कि ललका तू परिछबो कि दखिनहा तू परिछबो? के परछी बताओ? या हमारी जिज्जी, बड़ी बड़कवा तू हो, तो हमरे पहिले परछ ली, ई हम्मे नाई वसूल लागत है। अरे, बड़ी बड़कवा के पहिले पद हुए परछे का जिज्जी, पहिले आप परछो, तो हमरे बाद में परछा जाई। परछो जिज्जी, परछो। हाँ हमारी जिज्जी, तू परछो पहिले, फिर हमरे सब परछा जाई, परछो। या हमारे ललका जिज्जी, दुलहिनिया दुलहवा देखो कितना खुश नजर आवत है, जैसे लागत है कि राम सीता के जोड़ी हुए ना ललका जिज्जी। हाँ दखिनहा, खुश नाई रहिहें त का रहिहें? आखिर शादी बियाह भा है इनके, अतना दिन पे मौका मिला है दोनों जने का एक दूसरे के साथ बैठे का, वो कारे में। आ देखा करवा रहा कितना सुंदर सजा बा ना। अरे जहाँ गए होइहें ना करवा लइके, तहाँ चार मनई ताकत होइहें कि अरे कितना गजब कार सजुआ है, कितना गजब कार। अब बहिनी ऐसे सुने हन कि बरतियो बहुत ठाट के रहा, बड़ा अच्छा रहा, बहुत अच्छा रहा, बहुत सब नाव करत रहा। आए रहा ना सब बरतिया में किला उठलो, अरे बहुत बढ़िया व्यवस्था करे रहिन, बहुत बढ़िया व्यवस्था करे रहिन लड़के के घरा वाले। अरे बड़ी खुशनसीब है ई बिटिया, बड़ी खुशनसीब है। इहू जानो राज रजी, और वह तो राज रजबे करी। दखिनहा। या हमार बहिनी लोग, काव बतकही करे हू दादा, हमहू कुछ बताओ का भय, हैं? अकेले अकेले तोहरे दोनों जनी बतुआए डारत हियो, का बतुआत हियो बताओ तनी। इहे कहित है हमारी जिज्जी कि दुलहिनिया कितनी खुशनसीब है, अपने बाप और महतारी के राज में तो बहुत ठाट से रही और खुश रही, कितना घूमिस टहरिस, एकलौती बिटिया रही, राज रजिस अपने नैहरे में। और यहूँ आइ गई, यहूँ बहुत अच्छा परिवार जानो मिल गयन है, अतना बढ़िया मर्द पाइ गई, अतना अच्छा ससुराल पाइ गई, यहूँ राज रजिहें हमारी जिज्जी। हाँ दखिनहा, राज तो रजबे करिहें, किस्मतदार तो हइये ही। आखिर जानो हमरे छोटके ससुर के पतोह जौन बन गई। अरे बहुत अच्छे हैं सब लोग, बहुत अच्छा, बहुत खुश रखिहें, बहुते खुश रखिहें। अरे इनके किस्मतिया जाग गए हो दखिनहा। अ जिज्जी बहुत किस्मतदार ही, बहुत लक्की ही, बहुत लक्की ही। है ना जिज्जी? हाँ हमार बहिनी, इहो कौनो कहे वाली बात है? उ तो सब जानत है कि तोहार छोटकू ससुरु केतना नीक बाटे आ केतना सबके खुश रखत है, अपने मेहरारू, पतोह, बिटिया, बेटवा सबके खुश रखत है। अहे हमार बहिनी, बड़ा सामान पाही पतोहिया, बड़ा सामान पाही, एकर सामानवा देख के दिला खुश होइ गया। अरे साक्षात लक्ष्मी हो लक्ष्मी, लक्ष्मी के रूप में जानो प्रगट होइ गई ही हमरे गांव मोहल्ला टोला में। अब इनका सुबेरे सुबेरे चेहरा जो देख लियो ना, तो दिन एकदम खुशी से बीती और धन पूत लक्ष्मी से भर जाई तहरे छोटकू ससुर के घर। बहुत किस्मतदार हैं, बहुत किस्मतदार हैं, जौन इतना अच्छा बहू पाई गई हैं। ए चिंकी, दुल्हनिया आ गई, ये हमरे सबके ले जाई। दुल्हनिया आ गई, दुल्हनिया आ गई। हाँ, आ गई तो दुल्हनिया आ गई। कब्बे नहीं आई तू? अभी ये बोला तू बौरैयो, कब्बे नहीं आई? हम पहले देखे हैं, सबसे पहले हम ही तो देखे हैं, तो तुम्हें बुलाई लेके आए, बड़ी आयु। हम पहले देखे हैं, तू कहाँ देखे है? देखा थी बहिनी, लड़े लागिन दोनों मिली, ई नाते इन्हन का गुस्सा लागत है इन्हन के ऊपर आ। हैं, पूजे पारे नाई दीहेन रे। ना गुस्साओ दखिनहा बहिनी, उ तो लड़कन के जानो कट्टू खलवारी हुए, नाई जनतू। दुलहिन दुलहा शादी बियाह कुल चीज में जो लड़के ना जुटे ना तो सूने लागाला, तू नाई जनती हो। धीरे धीरे जानी जाबू हो दखिनहा, लड़कन के रहस्य हुअत है। अब गोदियों में बैठाए दीत है दुलहिनिया के, तो अउते ललना दी, समझू कि नाई? या हमार बहिनी लोग, पूछबे करबू कि ऐसे दुलहिनिया दुल्हवा के गर्मिया छोड़ देबू? अरे अतना तपत है धुपवा में, करवारवा देखत हियो, केतना बेचारी के गर्मी लागत हुई दुलहिनिया बेचारी के। जल्दी से पूज लियो, आ चलो घर में निकाल के ले चलो, आ रिंग उंग वाला जौन हुआ ला खेल वेल चलो खेलवावा जाए। समझू कि नाई कि ही बाहर में कुल गप्पा सड़ाका मार लेबो तहरे सब, और कोनो नाई रसम असम निभाइबो का? या हमारी जिज्जी, कहिया से तो इंग्लिशिया झारे लागी दादा। अरे बड़की जिज्जी, अब जवान बनत ही, तू नाई जनती ललका जिज्जी। कवन इंग्लिशिया झार लीहन, रिंग त बोले हन। अरे रिंग माने हुआ था अंगूठी, इतनो नाई अनपढ़ गवार ही कि इतना नाई जानित है। आ तहरे सब बहुत मजा लिए लागलियो। चलो जल्दी जल्दी परछुआई लियो, आ गीत उत गाओ बढ़िया का कि दुलहिन दुल्हा खुश होई जाए, समझियो कि नाई? गाओ जल्दी से, चलो। दखिनहा, लोढ़वा लाई हूँ ना? हाँ हमारी जिज्जी, कुल व्यवस्था है, तू पूजो जल्दी से। परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे, परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे। पहिला परछन आई अम्मा। परछन आई मैया सुहागिन, घुमाए रही हो मूसल धीरे धीरे, घुमाए रही हो मूसल धीरे धीरे। परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे, परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे। दूसरा परछन को आई चाची सुहागन, दूसरा परछन को आई चाची सुहागन। घुमाए रही हो लोढ़वा धीरे धीरे, घुमाए रही हो लोढ़वा धीरे धीरे। परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे, परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे। तीसरा परछन को आई भाभी सुहागन, तीसरा परछन को आई भाभी सुहागन। घुमाए रही हो पहरुआ धीरे धीरे, घुमाए रही हो पहरुआ धीरे धीरे। परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे, परछ लियो रे बन्नी के धीरे धीरे। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।